बनवारी के अम्मा, ये बनवारी के अम्मा, तनी चाहवा ले अउतू, पी लियती। हाँ, हाँ, रुका रहो, लाइत हन। हले देखो, संभार के पियो, अभी तुरंते छान के लइके आइत है, बहुत गरम है। ई का हो बनवारी के अम्मा, आज खाली चाय लइके आयो, नमकीनिया खतम होइ गइल का? अरे हो देखो, नमकीनिया तो भुलाई गएन। अच्छा रुको, लइके आइत हन। बिना नमकीन के चाय मजा नाहीं आवत है। चाय नमकीन जब साथे रहत है तब अच्छा लागत है। ई का हो मलकिन, गुस्साई गयू का? इतना ज्यादा कुल नमकीन लइ आहिउ? अरे काहे गुस्साए जाबे, चाय नमकीन खाए पी लियो, आराम करो, अबहिन खाना बने में टाइम लागी। गुस्साओ ना बनवारी के अम्मा, का करी, जब बनवारी बेटवा रहे, उनके दुलहिन रहेन, तब तुहें खाना पानी नाहीं बनावे के रहत रहा, आराम मिला रहत रहा तुहूँ कहिए। हाँ बनवारी के बप्पा, सही बात कहो, जब से हमार बेटवा पतोह परदेस चला गए हैं, तब से हमरे बड़ा चिंता लाग रहत है। कैसन चिंता बनवारी के अम्मा? घर के कुलिहे काम तुहें अकेले करे के पड़त है, यही के नाते? अरे नाही, उ बात नाही है, कहित हन ज्यादा दिन होइ गए, हमार बेटवा पतोह आए नाही, अउते आपन घूम टहर के फिर से चला जाते। हाँ बनवारी के अम्मा, ई बात तो सही कहियो, हमहू के बहुत मोह लागला, यक्के बेटवा पतोह रहे, कहिला यहीं कुछ काम धंधा करो, बकिर वन्हे बम्बइये प्यारा है, अब का कहा जाए। अच्छा, अच्छा, चिंता ना करो बनवारी के बप्पा, कहियो अइबे करिहें। अब तू चाय नमकीन खा, हम चलित हन चूल्हा देखे, नहीं तो खाना जर जाई। बहुते दिन पे भइले ललन मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। नमस्ते अम्मा। खुश रहा बिटिया, के हुआ, हम पहचाने नाहीं तुहें। हम्मे नाहीं पहचान पाए अम्मा, हम तोहरे बड़की पतोहिया के छोटकी बहिन होई। आय, ई का कहा थी? हमरे बड़की पतोहिया के तो एको बहिन हइये नाहीं हिन, तो ई छोट बहिन कहाँ से पैदा होइ गई? का भई अम्मा, कौने संकोच में पड़ गयू? नाही बिटिया, हम सुने रहन हमरे बड़की पतोहिया के एको बहिन नाहीं हिन, तोहार कब्बो नउवे नहीं लिहिस। भाई अम्मा, तू जानी ना पायू, हमरे दुई बहिन हन, एक ठो तोहरे किहे हिन, आ एक ठो हम होई। ना विश्वास पड़े तो बोलाए पूछ लियो। केका बोलाए पूछ ली बहिनी, हमार बेटउआ पतोहिया घरा नाहीं है, बम्बई गए हैं बम्बई। हो देखो, हम तो जानी घर ही होइहैं, कहिया गए हैं बम्बई, हम झूठो चली आयन मिले। वह सबके गए 6 महीना होइ गए बहिनी, काउ कही, ढेर ढेर दिन होइ जात है, घर ही नहीं आवत है। तब हम जाइत है घरे अम्मा, काउ कही, आ रहन दीदी जीजा से मिले, तो वह सब घर ही नाहीं है, हमें रुके कौनो फायदा नाहीं है। नहीं नहीं रुको, हम बनवारी के बप्पा के बोलाए पूछित हन। बनवारी के बप्पा, ये बनवारी के बप्पा। का हुआ हो बनवारी के अम्मा, का हल्ला करत हियो? हे बनवारी के बप्पा, हई बिटियावा आही ना, कहा थी हमरे पतोहिया के बहिन हुए, देखो तो हुए कि नाहीं हुए। बाबूजी नमस्ते। खुश रहा बिटिया, कौने गाँव रहत हियो? जा बाबूजी, तू नहीं पहचान पायो, हम झुलनीपुर रहित हन, तोहरे बड़की पतोहिया के बहिन हुई। हम एतना दिन से वह गाँव में जाइत हन, तुहें कब्बो नहीं देखेन। अपने बड़के बेटवा के बियाह करे गएन, तब्बो नहीं बियाह में तुहें देखेन कब्बो। उ का है ना बाबूजी, हम बचपने से अपने चाची के संगे बम्बई रहत रहेन। अब वही लॉकडाउन में हमरे दीदी के बियाह बैठ गए, तो लॉकडाउन में ट्रेन उरेन कुलिया बंद रही, यही नाते हम ना आ पाएन। हाँ, हाँ, बनवारी के बप्पा, ई बात तो बिटियावा सही कहा थी। वही लॉकडाउन में बियाहवा भा हमरे बनवारी कहिए, जानो तो कितना छीछीलेदर होई गया रहा। बुरा ना माने बिटिया, जानते हो आजकल अनजान आदमी घर में रखब ठीक नाहीं होत है। या काम करो, अपने बापे के नाम बताओ तू। का बाबूजी, तुहें अबहिन हमरे ऊपर शंका हुए, तो हम चली जाइत हन घरे, हमरे बापे के नाम घुरहू हुए। हाँ हो बनवारी के अम्मा, बिटियावा सही बात कहा थी, हमरे समधी घुरहू तो नाव है, वनही के बिटिया हुए। बुरा ना माने बिटिया, इतना देर से तुहें हमरे अपने दुआरे खड़ियाए हन, अब हमरे जान गए तू वनही के बिटिया हुओ, चलो घर में। कहो अम्मा बाबूजी, जब जानत हो तोहरे पुरनिया होई गया हो, काम धाम करे लायक नाई हो, तो दीदी जीजा का का करे परदेस भेज दिया था? कम से कम हमार दीदी रह दुई कौर खनवा तो सुख से बना खियावत है। हाँ बच्चा, ई बात तो ठीक कहियो। अब का करा जाए, मनते नाई है, वह सबका नौकरी बढ़िया लाग गया है। अच्छा अम्मा, चिंता ना करो, हम जाइत है कपड़ा बदल के आइत है, खाना बनाइत हन। ये बनवारी के बापा, अबहिन हमें संदेह लागत है, पता नहीं उनके बिटिया हुए कि कोनो बहरूपियन हुए। अरे नाही बनवारी के अम्मा, नाव गाँव सही बताए ही बिटियावा, तो वनही के बिटिया होई, हमरे नाई जानत होबे। लियो अम्मा बाबूजी, ई मचिया बैठो, ला हम खाना बनाई थने। कहो, हमरे बड़के पतोहिया के बहिन हुए के नाते से जानो हमार पतोह भयू। हाँ अम्मा, होबे करी। ये बच्चा, खाना वाना खा लियो रातिक ना, तो ई भीतरी घर में जाके सूतियो। अच्छा ठीक है अम्मा, जहाँ कहबू तहाँ सूत जाबे। नाही बिटिया, तू जानत नाही हो, हमार बेटउआ पतोहिया जतना पैसा कमाया है, वही भीतरी घर में रख्या है। एक नाते तुहें कही था वही में सूतियो, देखो चोर चार अइहैं तो हल्ला कइके हमन का बतायो। अच्छा ठीक है बाबूजी, तोहरे सब कहाँ सूता लो? हमन के कौन बिटिया, हमरे अपने हुई ओसरवे में सूत आवा जाला। तब तो तनिको भर चिंता ना करो अम्मा, हमरे होते हुए कोनो दूसर चोर ना आ सकत है। हाँ दुलहिन, एक नाते से तुहें कही था ने, खाना पीना खाए लियो, वही भीतरी घर में जाके सूतियो। अरे मोरी बपई रे बप्पा, ई तो बड़ी पैसा रखा है तिजोरिया महिये। तब्बे तो बुढ़िया बुढ़वा कहत रहे भीतरी घर में सूते, वही में कुल रुपया रखा है। अबहिन के जाके हम अपने चाल में कामयाब भयन। अरे तो बताई तो पूरा एक महीना लाग गा है, यह घर का जानकारी निकालत एक महीना से ऊपर लाग गा है हमें। यह घर में कितना परिवार है, कहाँ कहाँ रहत है, कितना जने घरे रहत है, कितना जने परदेस रहत है, पूरा बायोडाटा निकालत हमें एक महीना से ज्यादा लाग गए। आज हम जा कामयाब भयन। मेहनत तो बहुत किहन, लेकिन सफलता बहुत ज्यादा मिल चुका है हमें। हमें विश्वास न रहा कि ये घर में इतना रुपया पैसा रखा होई। बताई थे जौने हिसाब से बुढ़िया बुढ़वा हमसे पूछत रहे, हम तो कही अपने चाल में कामयाब नाय होए पाएबे, बाकी जाना हमार मेहनत रंग लाए। अब नाय ढेर बतुआवे, दोनों गहरे नींद में सूतत हैं। चली तो फटाफट बोरा में पैसा भर लेवे और रातों रात निकल देवे यहाँ से। दुलहिन, या दुलहिन, तनी चाय लइ आओ। लागत है अभी बनावत ही। का करे, थकी मानी आ रही, रात भर सूती सी बढ़िया सही है, तनी लेट उठी हुई। तब का बनवारी के अम्मा, मने यही है झुलनीपुर, यहाँ से 50-60 किलोमीटर परी। बेचारी उतना दूर से आ ही, थकी मानी रही, सूती रही हुई। जा बनवारी के अम्मा, जाओ तुही देखो तो, ना उठी हुआ तो तुही बनाए लाओ। अच्छा ठीक है, जाई थने। ये बनवारी के बापा, अरे घरे में आओ हो, कुलिया चुरा के लेके चली गई। देखो, देखो ये बनवारी के बापा, देखो पूरा तिजोरिया के पैसवा लेके चली गई भतार काटी। हाँ हो बनवारी के अम्मा, तू सही बात कहत रही हो। हमरे पतोहिया के बहिन नाई रही, उ सही में बहरूपिया नहीं, बहरूपिया नहीं। कुलिया देखो चुरा के लेके भाग गई रातों रात। अम्मा पहले से ओकरे ऊपर शंका रहा, मगर काव कही, तू नाव गाँव पूछो, कहो ठीक है, यही नाते ओका भीतरी घर में सूते दिए रहे ने, नहीं तो ही ओसरवा में सूते दी तो ओनहु के भतार काटो कहिए। अरे हमर बनवारी पुतवा, कुल तोहर कमैया लई गईल रे बचवा। ना रो, ना रो ये बनवारी के अम्मा, अब जौन हुए के रहा तौन होई गए, अब भूखन मरा जाए, चलो कुछ बनाओ खावा जाए। का बनाई? हमरे पेटे नाई धसी कुछु, मने हमरे बेटवा पतोह के कमाई, भतार काटो उठा के लइके चली गईन। ये बनवारी के बापा, अब कौन मुँह देखावा जी अपने बेटवा पतोहिया कहिए? जाए दे बनवारी के अम्मा, अब काव किहा जाए, हमन के हाथ में कुछ नाई रह गए। हमें तो वैसन लागत है भतार काटी हमरे अगवा ये पैसवा लइके जात ही। अरे नाही बनवारी के अम्मा, ई तोहार बहम है बहम, उ तो कब के अपने घरे पहुँच गए होई। देखे बहिनी बाबू लोग, केहू अनजान आदमी के अपने घर में सूते जगह ना दिहो, अगर दिहो तो उनके संगे सूत्यो, ताकि कुछ करें तो आपके मालूम पड़ जाए। हाँ बहिनी बाबू लोग, आज के वीडियो आप लोगन का कैसन लागे, कमेंट करके जरूर बतावा जाए। वीडियो पसंद आवे तो लाइक कर दिया जाए और हमारे चैनल निर्कला जीजी कहिए सब्सक्राइब करके घंटी जरूर दबावा जाए। पूरा वीडियो देखे खातिर आप सबके बहुत बहुत धन्यवाद।